दुख लाग है। लड़की लड़का अपने अपने मन के हैं, बिटिया बेटवा। बाप चिन्हत है, हाँ। ना महतारी चिन्हत है। हाँ, जौन मन कहे तो, जौन मन कहे तो कई जावत हैं, लइके भागत हैं। ए, दिहाड़े भागत हैं। चलता है, अब इनका सबका बांध के जात है, प्रधान के बुलाए के ले आवे। और आज इनका जौन इश्कबाजी चलती है ना, आज इनका हम सब धुआं कराए दे। प्रधान के बुलाए के ले आई तो बताई। का हो बीड़ी जी, गांव देश के का हाल है? अरे प्रधान, गांव के एकदम हाल चाल ठीक है। इहे रतिया में ससुर ड्रोन बहुत चलता है हो। उहे तो सारे का देखा जाए ड्रोन होए। प्रधान मिल जाए तो बात बताई हम जौन। हाँ बताओ राम कुमार जी, इतना अंधेर कइ देहे हैं। जय राम प्रधान। जय राम भैया, जय राम। जय राम भाई बीडीसी। का हाल चाल है हो? सब ठीक है। अरे भैया, जौन हाल भय है, रतिया में जौन है, एक ठी मेहरारू, एक ठी लौंडा सार। हाँ। अरे रंगे हाथ पकड़े है, सारन के बांध के आए हैं। का कहा? कहत है प्रधान, रंगे हाथे लौंडा लौंडिया के पकड़े ही, बांध के आए है सारन के पेड़े में, दुइनो जने का। कसो बीडीसी, ये अपने गांव होए? चलत ही सारन के 50 लाठी मारी। प्रधान बैठा। अरे बैठा तो है ये। बैठा। क्या बांधे ही? अब जौन न्याय करत हो बतावा, का करी इनके साथ? बीडीसी। इनका मारब 50 लाठी, ओकरे बाद गांव देश से पूछा का होए का नहीं। आखिर दूसरे गांव आए के इन्हीं काम होता है हो। अरे, चार आदमी इकट्ठा होए, माई दादी हरे, कुछ पूछा। हाँ, जनता का राय का जनता कहे उहे होए। आ जनता कोटवा पाए आज ललकारत है पान खाए। हाँ, सही कहा था। पहले पंचायत इकट्ठा कैला। पहले लड़की लड़का से पूछा कि तू छोड़ के आया है माई बाप, हम छोड़ के आए हैं। सही कहत है। हाँ। सही कहत है। लड़की का चाहत है, इनके देंगे कि नहीं देंगे? सही कहती है। हाँ, का विचार है लड़की के? ई बुलाए रहन कि अपने मन से आए रहन? दाता गाड़ू नहीं बुलाए रहे हैं। तुमका तो हम बहुत शरीफ समझत रहे, तो आज ई करम करे, हाँ? नहीं देखी देखा और मनाई करी। तबे तोहार हिम्मत कैसे पड़ी हमरे गांव में आवे के? आय? नाक कटाए लेत हा, नाक कटाए लेत हा एकदम। अरे ससुर, तू बार काटत काटत ही लड़की सेट करे लागे। आय? आय? ए, देखा हो। रोवत हा। ए, या चुम्मा ले बा, देखा, या ले। अरे, अरे, लोप होइ गया हो बीडीसी। चुप रहा, मामला सब सेटल कर दिए, तू टेंशन जिन ले, कुछ बोला जिन। हम बतलात ही प्रधान से, बीडीसी प्रधान के संगठन रहा। ठीक है भाई, अब तुहिन बतलाव, हम तो कुछ न बोल पाओ। का बा हो? अरे यार प्रधान, लोभ हो गया। का लोभ हो गया? तनी कनवा हमू लावत बताई, अपने ना, वो नहीं प्रधानिन ये। का कहा? अरे, मारू टूटो प्रधानिन, हमार नाक कटाए लहू। हार्ट के मरीज हा तू, काहे उलराई लागत है यार? अरे यार, घरे की इज्जत चली जाए, तू बात करता हा। चार सलाट और मारा।